उ हमरे वाली जौन यहाँ नाही, उहू के यार, ओकर रिचार्ज खतम होए वाला है यार। जल्दी खोला भैया, जल्दी। बस या खोल लीन या गठी। 5000 के पहवा रहन, 2000 का ले लीन, 3000 फायदा। हो यार, पड़ौना अपने नानी खेत नाही चला गवा यार। हाँ। अला रिचार्जवा के पैसवा नाही देहा। चला हम दोनों भाई कैसो कैसो अपन काम सरकाइ लिहिन। हाँ। अपने गाँव के मेला निचकात है। हाँ। ई मेलवा के तो कुछ एका जो एका जुगाड़ कइ देता, मेला देख लेत ना हम सब जने। मोबाइल वोबाइल धरे रहे हैं, सब सारे चोर और उठा ले गया। सारे इतना चोर कुहराई गया, का बताई? दुई कथरी रही यार, ये कई कथरी है, का हुई गई भाई? सारे मोबाइलिया देखी तो यार, मोबाइलियो दे देहन सारे। कम्बल, एक ही कम्बल बचा है। सारे इस चोर हैं कि जान ले कि आओ तो या ईंटा हुआँ निकाल ले यहाँ सारे ना, और ईंटा वो चुरा ले जाता है। पता नहीं साले कम में आओ, पकड़ नहीं आओ, उनका ही कुबरी से पेरा भर का होगा, पकड़ में आ गया। सब सारे इस चोर हो गया है, का बताई, नाश कर गया होता है सारे। का बाबू, काहे बरबरात हा? अरे बेटवा, का बताई? एका घर रहा है यार। इतना सारे चोर हो गया है। हाँ। ये हमार कथरी, चड्ढी। चोर हो गया है? चोर, चोर आवत रतिया की। तो तू कहाँ रहा था जो चोर आवत? तू सोई जा रहा टांग बाय का? बेटवा, औंघाई या लग जात है। चड्ढी डारा डारे, चड्ढी उठा ले कहा था है, मोबाइल के रिचार्ज खतम है, डलाइ द्या मोबाइल के रिचार्ज 300 रुपया। देखा बेटवा, अब देखा तो सब वैसे लूट बाजारी मची है। अरे यार बाबू यार, 300 रुपया कैसो न कैसो कह के यार डला देता है। एक्के मोबाइल दोनों जने अपन और का? मान ला कमो कैलिस ना, नहीं तो मान ला 600 रुपया लागत। हाँ। भाई, दुई मोबाइल में करौता, अब एक्के मोबाइल से अपन दोनों जने अपन काम काट ले भाई। दे जाए, रिचार्ज करा ले। अरे जिन करावा करो, जरूरी है का हो जिन? फोन आवत जात। अब कहीं बाबू हम सब लौंडा लपेड़ी है, जानत है कि दुनिया भरे का देखे के पड़त ना ओमन। नए जमाना के नए सिस्टम सब देखे के पड़त है कि अब तू तो बुढ़ाई गा हा। अब का पता बेटवा, मैं का देखत का नहीं। का बेटवा? हाँ बाबू। 15,000 मोबाइल हम दे खरीद के। हाँ। अब का हम जनम से ओकर रिचार्ज करावत रहा महीन? अरे तो कहाँ कमाए जाए बाबू, अब हम सब जने देखा बे, हमार सबका कमाए के उमर नाही भइया है अबे बाबू। जब कहीं हो जाए तब फिर देखा जाए। खेल खा ली, ओकरे बाद फिर तो कमावा जाए अपन। कमावे करब सारी जिंदगी। चुप मार के कमाए ला हो गया, आ कमाए का जाए के, और रिचार्ज करावा, हम 10 रुपया देबे कि बस उड़बे करबे सब दिन। अरे खेती बाड़ी बाबू, एका एक जिम्मेदारी अब डाल देता हम मूड़े पे अब। नहीं, सही, हमारा सही देखता है यहाँ, अब बुढ़ा कुछ करे ना, हम तो वही नहीं। अब कुछ में कुछ देखा करे के पड़ी, अब जिम्मेदारी तब डाइन देता है। मान ला भैया शादी ब्याह कर दिए, वो खर्चा हमें उठावे पड़ी, कमावे तब होई। माइन बाप तो लड़के बियाह करत हिन, और के करत? अरे करब तो हइये, तो कमाए के हमका देखाउबे, 10 रुपया देबे, तबे करबे। यो बात ठीक है, कहा है। चला सोची कुछ में कुछ एका अब आज से चालू कर देबे। हाँ, बिल्कुल, कमाए आज से दोनों जने चालू कर दे, कुछ में कुछ सोचा बात से। कमाए ध्यान दे, हम विचार करा रहे पाओ भाई। आज से दोनों जने कुछ में कुछ एका करा। करा। अरे बेटवा रे, सुने, बड़ा बड़ा हो गया। हाँ, हाँ, अरे बड़ा हो गया है कि अब कमा कमाए लायक हो गया है, 10 रुपया महू जा, सुर्ती सुपारी के, हाँ? नहीं, आज से कुछ करा। आज से कुछ करा। हाँ, कमा। ठीक है बाबू। लाइन पानी से अपन लग जा। ठीक है, ठीक है, आज से कुछ करब। हाँ, आज से बढ़िया कौन? चला आओ, चली। ऐसा बिजनेस बाबू खुश हो जाएंगे। आओ का? हाँ, हमका जिन भूको। चला ठीक है बाबू, अब आज से हम सब एका खर्चा ना मांगब, आज से आपन सब एका खर्चा देख लेबे। कुछ न कुछ आज से एका कार्रवाई करा। ऐसा बिजनेस करब ना भैया। हाँ, बेटवा। बाबुआ खुश हो जाए। जा कमा चार पैसा, ठीक है। ठीक है। चला आओ, चली बचवा। चला। तोका सबे कहाँ जवान जहीर होइ गया है, शर्म नहीं लागत। रिचार्ज पैसा द्या, 200 मुर्दा बाजार जात ही, घूमे जात ही। कल भैया बनारसी यार, बड़ी आफत यह है यार भाई। बाबू कहत हैं करा, ऊ करा, काम धंधा करा, कमवा के धंधा कहाँ से होए? कर का उतना ही पाए काम धंधा, लेबराना तो 1% नहीं होत है, का करी? हमका सबसे बड़ा अफसोस ये बात का है। हाँ, बतावा। वो हमरे वाली जौन यहाँ नाही, उहू के यार, ओकर रिचार्ज खतम होए वाला है यार। अब एक्के मोबाइल से दुनो जने एका बतलात रहे। हाँ, हाँ। अगर उहू के रिचार्ज खतम होइ जाए तो यार, मतलब कैसे बातचीत होई यार, कैसे ना होई, कुछ दिमाग नहीं हमारे काम करता है यार। मैं खुदे नहीं करता है, का करी का नहीं। तुहन कुछ दिमाग लगावा, बतावा, वह काम करा जाए। बाबुओ पैसा रुपया नहीं देता है, 300 रुपये में हवा होइ जाती है उनका। बाबू तो ऐसी जिम्मेदारी डाल देहन। अब क्या बताई, एक जुगाड़ है। हाँ। हम तोका एक राज के बात बतावत है। बतावा, बतावा। जौने दिन मतलब कि बाबू के नजरे न पड़े। हाँ, बस, बस, समझा बात ना? ये काम बढ़िया है। आओ चली। बस, बस, बस। चला। बाबू, हे बाबू! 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 नहीं है, कहाँ यार, कहूँ का हमें? नहीं है। जल्दी खोला भैया, जल्दी। बस या खोल लीन या गठिया। जल्दी खोला। बस या खोल लीन। चल, चल, चल। चल, चल बे। चल बे। चल सारे। ए भैया। हाँ। भैंस बेचे, ऊ बछवा बेचे आए। ई एका पड़वा बेचत है, ले जा। हाँ, हाँ। हम वहाँ बांध देते हैं, एका उठा ले जाया। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ, कितना लेबे? अरे, दे दे, जौन देत हो है। हाँ। हाँ, दे दे, हाँ। करो सेठ। हाँ। ऐसा है, पैसवा हमका सबका दे द्या। हाँ। हम सब चली आपन दूसर काम करी। अच्छा। और एक चीज का ध्यान रखे, बाबू हमरे जान न पावा, ठीक है? तोसे बाबू से का मतलब है, हमसे तोसे मतलब है, तो आपन पैसा ले, हम पड़वा ली। जय राम। जय राम। जय राम जी की। अब ले ली ना। हाँ, पड़वा तू आपन देखे। हाँ, हम देखे। चला, आओ बचवा। 5000 के पड़वा रहन, 2000 का ले लीन, 3000 का फायदा होइ गए। अभी बढ़िया काम दे, अभी हमरे कामे आई, ऐसे ढेर पैसा कमा। हमारे पड़ौना कान क्या हो गया? अरे, ई कहाँ चला गया पड़ौना हमारा? कौनो में जर पेट है पड़ौना हो। तो सारे कुछ लौड़ी है, घूमते तो हर बीड़ी। आ जाओ, जनका हम बताई। कहूँ चराऊ नहीं गया है। भैंसियो लगा रहा दिखाता है। उनका ला तोरो सारे पेले में छोड़ दे। आ जाओ, दोनों लौड़ी धर का हम बंगाली बंगाली पेली धीरे घूमत रही हैं। लौड़ी का हम ये घूमत जात हैं। गजब है यार। दस बे। हाँ बाबू, का बा? का दांत किया रही है? अरे दोनों जन बतला चलावत रहे, अपन हंसत बोलत ऐसे। बहुत दांत चियार तावत गया, का बात हवे? अरे दोनों जने बोलत ऐसे बतला चलावत रहे, हंसत बोलत। हंसी मजाक एक ठौरे किए चना चबाए ना, उ सरवा तीते नहीं कह पावत रहन। वह हटा, बड़ा मस्त पेल दे। ओकर सारे के जोड़ते एक पौवा मरचा लेहरन, दोनों जने खाई जाए, मरचे नहीं जान ओकरे पास। वे दोनों जने हंसत बोलत चलावत रहे। का भवा? तो कहाँ घूमल के रहू? काम धंधा काम धंधा हेरत है। काम धंधा हेरत है, सब हेरत बाबू। सारे के पड़वा काट, काट हुआ, काट के खोल गया। पड़वा? आ, तू कहाँ रहा? हम करे खेते में। का करे खेते में चला गया? अरे हम तो जाए नहीं, लील राव उधर है, हार गई। तू बुढ़ाए जाए, अटक के मरा था, हुआ खेत। हाँ। घर तो रखा नहीं पावता, खेत रखा हुआ चला गया। खेतों भाग गई। अरे मैं तहीं गई मेरे घर आई। अब उतने मार दे पड़ने रही है। अरे खेतवा के लइ जाता है? खेतवा के न लइ जा ससुर? तो? जो लइ जाएगा, लइ लेकिन सब चर लेते हैं। चल, ये बात सही कहा था। घूमा छुट्टी पहुंचे तो सब दोनों जन। हाँ, सबे चला घूमत है दोनों जने ऐसे, ओका पता लगाओ पड़वा के लइ जा है। ससुर, अबे नान के बच्चे रहा नहीं। चिकवा चिकवा सारे टहा गाँव में। का बाबू? कहूँ यार पड़ौना अपने नानी खेत नहीं चला गवा यार। हाँ। तेरे तेरे बढ़िया मुँह ना है। नानी से घूमे चला जी, पड़वा नानी का जाने बे? अरे ऊख जो उबियात रहा होई। हाँ, बंधा रहत रहा होई। ऊख जो उबियात रहा होई, वो अपने नानी खेत चला गवा होता। तो हुआ करुण बतावत गया। नानी क्या जाए, मौसी क्या जाए, वो जरा बतावत गया। चला, अच्छा, ठीक है। पता लगावा जाई। पता लगाओ, के लइगा पड़वा हमार। पड़वा का जल्दी पता लगाओ। चलो, भाई, ठीक है। चिल्ला दिया खूंटा पे। का घरे हम सब जने आई थे कि नहीं, मुसीबत है का बताए देत है बाबू। हाँ। हमार सबके तई केकर दिल दिमाग लागत रहन कामे धंधा में, अब आई तू झाड़ देत है। का बाबू? का बा? माला रिचार्जवा के पैसवा नाही देहा। तब का करी? चला हम दोनों भाई कैसो कैसो आपन काम सरकाय लिहिन। हाँ। अपने गाँव में मेला निचकात है। हाँ? ई मेलवा के तो कुछ एका जो एका जुगाड़ कर देता, मेला देख लेत ना हम सब जने। का बे, तोका मेले के लागी है? सारे पड़वा में हेरा, ओकर हवा तो मूड़ झारा। अरे पड़वा के तू टेंशन नहीं का बाबू, ओका हम दोनों जने घूमत है नहीं, ठीक है? माल मिलिन जाए, ओका पता लगा लेबे पड़वा का, के लइगा, के नाही, कहाँ के व्यापारी है, कहाँ के नाही, ओका टेंशन छोड़ द्या। का तो मेलवा कुछ जुड़वा कर दे नाही। ऐसा है? हाँ। पैसा वैसा हमारे पास नहीं है, ठीक है? अपने कमाओ और खर्चा करा। सुपारी चुक गया, हमने कुर्ती चुक गया, नहीं लिया, 10 रुपये दे दे। चला ही बाबू, पैसा दा, अब पैसा दे। जिम्मेदारी ठहराए देता, पड़वा जाई हेरे कि अब हम लोग आपन काम करी। हाँ। पड़वा हेरे में एक आध महीना लगी का? अरे तो भाई, हम लोग काम करत रहा तो पड़वा हेरे चला जाई। हमको ना ये कमा के पूरा करा बस। अरे पड़वो हेरी या उसमें कमाबो करी? हाँ, सब करा। चल भैया चल, चल कुछ न कुछ तेका जुगाड़ कीने जाइए, फिर मेलो निचकाए आया है। नौटंकी। हाँ, इस काम ना बनी। चलाओ चली। तो पड़ंका हो गया यहाँ का, जब देखा तब पैसा क्या बताए, बहुत बरबरात बाबू यार। गुजरा है, बड़ी बड़ी यहाँ भाई सोच जाती है, बियाह शादी बियाह कर दिया, लड़का बच्चा नहीं तो गुजरा है। पर तो ये घुमा देखे के पड़ी।